अरे रो ना यार भैया। जानता लेकिन भैया, हम शादी ना करें यार, हमार ठीक है। ई टेंशन तो ना, ना तू यार। बहुत सही है। हाँ। तू दूसरे के मेहरारू चक्कर में रहत हो, बहुत बढ़िया है, ठीक है, बहुत बढ़िया जिंदगी है, बहुत मस्त जिंदगी है तहार। हाँ भैया, हम शादी तो करब ना, लेकिन जानता है, हाँ। जब तहार मेहरारू ना कलेक्टर बने ना, तो वही के लेके भागब। अरे भैया, का सोचत हो इतना? हाँ? का सोचत है? बड़ा टेंशन में लागत है, का बात यह है? का कहा था? अरे यार, ये बहुत टेंशन में देखात है, का बात यह है? तू हियाँ अकेला बैठा पन्निया में है। टेंशन वाली बात ये है भैया, घबराए वाली बात यह है, मैं सोचे वाली बात यह है। दिन भर हम मेहनत करी, मजदूरी करी, ऐसा ही धान लगवावत है भैया, दूसरे के ट्यूबवेल पे बैठा ही देखता, पानी दे हैं, लाइटियो कट जाती है। एक एक पैसा, एक एक रुपया करके जुटावत है हम। का करे का भैया? अरे भैया, इलाहाबाद में पढ़त ही है मेहररुआ ना, तो एक कुल दिए के पड़त है यार। बतावा, टेंशन ना रहे। हाँ यार, उ तो है ही है। एक एक रुपया कमाए के मेहनत मजदूरी कइके दीत है हम कौनी खान। पाइप लिए के पैसा ना, ना दूसरे के पाइप किरावा देत है हम। भैया, पैसा कमाए के बहुत मेहनत करे के पड़त खेती बाड़ी में। हाँ, पढ़ावे के एसडीएम के तैयारी करती हैं इलाहाबाद में। पढ़ावत ही उनका। अरे भैया, ये हमर टेंशन करे वाली कौन बात यह है? ये तो अच्छी बात यह है कि ओका पढ़ावत है। टेंशन ई बात के ना मेहरारू पढ़ावत है, टेंशन यह बात के है, हई ज्योति मौर्य। ये कई मैटरवा सुन सुन के ना दिमाग एकदम पगला गया बा, एकदम चकरा बा, फाटत है खोपड़िया एकदम पर पर आई के। अभी मन कहत बा, ओका बलाई, ओकरे लगे जाई। तू का करे जाबा यार भैया ओकरे लगे? देखभाल करे, निगरानी। अरे, कहना क्या चाहते हो? हाँ, जौन ज्योति मौर्यवा है, आलोक मौर्यवा बेचारा मेहनत मजदूरी कइ के एक एक रुपया जुहाए के कौनी खान अपने मेहरारू के पढ़ाइस, लिखाए पढ़ाए के एसडीएम बनाइस, और आज के दिन ओका धोखा दे दिन। कुत्ती कहीं की, हरामजादी, कमीनी साली। बताओ, ओकरे साथे ऐसे करे के रहा। और ये सुन के जैसे ज्योति मौर्य छोड़ के चली गई आलोक मौर्य का, हम सोचत ही हमरो मेहरारू ऐसे कहूँ छोड़ के चली गई तब तो दिक्कत होइ जाए। लेकिन मारा हमें टेंशन है। एक बार धोखा खा चुका हूँ, दोबारा नहीं खाऊंगा। अब भैया, तुम्हें ई मोटिवेशन मिला कहाँ? अरे, ये अमिताभ बच्चन के सूर्यवंशम पिक्चर आया है, जब हम ओका देखे तो मोटिवेशन हमरो आ गया, हमहू कहे पढ़उबे मेहरारू के अपने। यही नहीं, अभी और सुनिए। जाने, तो सूर्यवंशम पिक्चर जब हम देखे तो हम हीरा ठाकुर रहे, वह अपने मलकिनिया से कहा थे कि तुम्हें हम पढ़ाउब कलेक्टरी। मेरे लिए तुम कलेक्टरी की पढ़ाई करो। मैं? मैं दिन रात मेहनत करूंगा, अपने आप को गिरवी रखकर मैं तुम्हारे लिए पैसे जमा करूंगा। जितनी ऊंचाई तुम्हारी होगी, उतना ही ऊंचा मेरा कद होगा। हाँ, हम तुमको पढ़ाएंगे। खुद मेहनत मजदूरी करके अपने आप को खुद गिरवी रख के तुमको हम कलेक्टरी पढ़ाएंगे। और कलेक्टरी पढ़ाया भी और कलेक्टर बना भी दिया। क्या बात कर रहे हैं? तो उसी को देख के हम भी मोटिवेट हुए, हम भी अपने बीबी को भेज दिए इलाहाबाद कलेक्टरी पढ़ने के लिए। हम बनाएंगे भी। शाबाश बेटा। तो हमरे जैसन बहुत जने हैं, सब अपने मेहरारू पढ़े के ताईं भेज दिए। वही मा से बेचारे आलोक मौर्य एक जने रहे, बेचारे खूब मेहनत मजदूरी के एक एक रुपया जुहाए के सफाई करने में नौकरी रही, 1 रुपया बेचारा खाए के ताईं ना रखत रहा, इनका पढ़ावे के ताईं दियत रहा। अच्छा, एक दिन पढ़ाइन लिखाइन, कलेक्टर तो ना बन पाइस, मगर एसडीएम बन गए। एसडीएम जब बन गए तो बहुत खुशी मनाइन ना, मगर 6 महीना बाद भाई साहब इनकी गाड़ पे लात मार के भाग गए। चड्ढा, समझाओ इसे। तो भैया, तब से सब अपने अपने मेहरारू के बलाई लिए हैं घरे। तो वह हम सोचत है यार कि हम बलाई कि ना बलाई, यह टेंशन हमें खाए जाती है। अब हम समझ ना पावत हई, हम करी का। एक तो इधर खेती बारी के झंझट, अब हमन के ध्यान करी कि इधर धान बैठाई, हमें समझ ना आवत बाटे। पता चले उन्हें खान कहूँ कलेक्टर बन गए हमार मेहरारू, तो हमहू छोड़ के भाग जाए भाई। यही चक्कर में हम बहुत टेंशन में आई। अब का होए भगवान। अरे रो ना यार भैया, जानता लेकिन भैया, हम शादी ना करेन यार, हमार ठीक है, ई टेंशन तो ना, ना यार। बहुत सही है। हाँ। तू दूसरे की मेहरारू चक्कर में रहत हो, बहुत बढ़िया है, ठीक है, बहुत बढ़िया जिंदगी है, बहुत मस्त जिंदगी है तहार। हाँ भैया, हम शादी तो करब ना, लेकिन जानता है, हाँ। जब तहार मेहरारू ना कलेक्टर बने ना, तो वही के लेके भागब।